हाँ, तो खवइये हमरे जाता है, तोहरे ना कि रोज रोज पेड़वा के तरह पहुँचा है। अच्छा। कैसे ना पहुँचा रहते? तो तोहरे घरे के मनई क्यों नहीं जाते? हमरे घरे के जात बताओ। हाँ, जैसे सबूत बताओ ना। वो दिन देखे एक पलरी आम लेके बैठी रही। हाँ, तो बंटवा ली, गुरम्मा बनवाए हुए। बंटवा ना लेबे, हमारे हिसाब से बंटवा ना लेबे। पूरा आटा, पूरा जौन अकेल बा, वहमा के या जौन लगाए रहे हम। काहे के जौन है, अकेल लगाया। हाँ। वो जौन इतना बड़ा लगा लिया, ऊपर आयु। अरे दुल्हनिया, खनवा बना? का बनाई बाबू, जब घरे में कुछ हो तब तो बनाई। और कौन आय घरे में? आ ना आम आय, ना खटाई आय, दाल नून केथक बनाई? तो ऐसा कर ना, आज दलकोचवा बनाई डाल। आ दलकोचवा का पे मूड़ काट के बनाई देई? अरे बगियो में इतना आम भरा है, तो अब मूड़ काटे के कौन जरूरत है? तो अमवा ले आवत है कबो? चली जा, तोड़ ले आ का। मन कहत रहन, कहे लेहे आवा, तबो ना ले आए। कहती तब जब अपने के हम छोट छोट रहन, तब ओके बाद जाते, अब तो हो जाए दाली भरे का, चटनी खा, चाहे गुरम्मा खा, और चाहे लाओ दलकोचवा बनवा, हम कल जा तोड़ ले आओ, बनवा दलकोचवा, ढेर दिन हो जाए खाए। चला ठीक है, चला तू, हम पानी भर के पानी भर के ले जा, तोड़ ले। ठीक। क्या गर्दा होइ गया है, न के बहारे के, न ओहारे के, हैं? ऐसे घूमिहे सब। बाबू। हाँ। हियाँ तू हियाँ अगवारे पछवार साफ कर। अरे तो का करी, यहाँ पे दुनिया कबाड़ आए के बहार देत है बाग रख के। बीरो में तो कहा दिन तोहका जाए के का भा? देखे का। आम ओम चाहे सब झोरी न उठाए, खटाई अचार के को बचे ना आम। के आज झोर लेता है? के आज झोर लेता है? जौन बाटी देवरनिया उ गए रही, अद्धा से आम तोड़त रही, तो कहा हम बगिया में गए रहे हैं, जौन अटे ओर दे देखे, लौटी रहे, देखत आई अद्धा मार के आम तोड़त ही, एको आखर बताई, घरा के उस पूछी ही? नाही के पूछी तो ना। तो उनका पूछे के न चाही सजिया चीज है भाई, वो तोड़त हमका बताओ, हम तोड़ी तो उनका बताई। हाँ, ये तो बात सही है। बूढ़ा बूढ़ा चढ़ जात है। का भा? आ जौन छोटका बाटी, कक्कू के गए रही आम तोड़े अद्धा से। आम तोड़त यहाँ? और का? आ, पूछी कि ना तोसे? नाही, हमसे ना पूछी। चला पूछा, देखा कैसी पूछी तोड़त यहाँ मोर। अरे, और का सजिया चीज है, उहे निहात का जब मर्जी ऐसे तोड़ ले आवे। बूढ़ा बूढ़ा वहाँ खोपड़े चढ़ जाइए, बिनु कुलाए रहा, तब जब तक बटा न लेंगे, तब तक उनके तसल्ली ना रहता है। उनके पतोहियो मन बढ़ यहाँ। एका तू बहावत बताई। अब मन बढ़ हाँ, चला। सही हो जाइए, आवा। हाँ, चला। एक पैसा के लाज शरम ना हुआ, धौलिया करत यहाँ जानत हो तो, चला। देख ले बाबू, इनका देख ले, इनका सहूर देखा। ये अमवा काहे तोड़त या? आए अमवा काहे तोड़त ही? दाल बनवे बिना तोड़त ही, और केथा बिना तोड़त? अरे तो सजिया के पेड़ा कम से कम मऊ सब कुछ बतावे के चाही। आ का तोहका बताई, जब तू हमसे बतावत है, का जब तोड़ लइ जात है तो? अरे कब हम तोड़ लइ गए? आ कब ना लइ जात है? रोज दाल तोहरे बने, रोज चटनी तोहरे बने, अबे बताओ ता हम कब तोड़ लइ? एको आम कभो आज दिन तक अबे गना जा। नाही, हाँ। पेड़े के नीचे नीचे का आमे ना देखा था, आज तक इनके आम ना का बाबा है। कई दिन तू आँखी से देखो, हम कसबे तोड़ पहले ही बतावा। ना जानी कई दिन देखे ही। एको दिन ना कहू हूँ। का कही, हम कही सजिए चीज या खाए वाली चीज या खाता है, हम तो कबो ना कही जिन करो, समझू ना, तू बहुत लबलबाही है। हाँ, तू बहुत लबलबाहा बाटे, फालतू बोले जिनिन। सजिए चीज अगर एक आम टूटा था तो हम आधा आधा लेके चाहिए। पता ही है यार। अब तो चली आ जाए, आम तोरे से लगाए, लगाई जो है। नाही, तू आ रहे लगाई गए ने। हम ना लगाई, महतारी बाप लगाए है, लेकिन सब सजिए बाटे, जो सजिए तो महतारी बाप बोले, बोले, तू जिन बोला करा बीच में। हम ना तोड़त है, तू कहीं तोड़त गया भाई। हम खाए बिना तोड़े, यही हुआ बहावे बिना ना तोड़े, ठीक है? अनिया में बटोर के लाई रहे, तोहरे बूढ़ा का ही घर बटवा ली। अब आज तू चली आया अकेला ही मलकिन। का बा, हमारे बूढ़ा लगे रही बटवा आई, बहुत ज्यादा ना बोल्या। तो का रहू ना का, तू नैहरे का रहू, पूछू अपने बूढ़ा से। अबे हमारे पेड़े का आम ना तोड़ा जात, बाजार से खरीद के आई जात, लेकिन अरे वो तो हम तो देखी थी, काहे से हम छिलको आमो चीन्हित ना। बहुत तो छिलका बड़ी तू चीन्हत क्या है? हाँ। पहले नंबर दिया हम बाटे। कैसे बाटे? हाँ, एका बांटे के पड़े। कैसे बाटे? के आ बाटे? तू अम्मा कहे हमने तोरू भाई, तू जब जान दिया सजिए हम कहत हई एक ही तोरिन लीन त का भवा? दाल खाए के मन कहत रहन त तोड़ ली। खरीद के मंगा लिया, ना तो हमारे कहीं आई जा तू। पेड़ है त काहे बिना मंगा ली, तोड़ के खा। पूछ ना सकू कि घरे आए कि चला भैया हम तोरे क्या बात। के हाँ, तू तो उसी कहता बिना पूछी, तू कहता लखू चंद है का? लखू चंद नहीं तो काहे मत चंद ना होई, पहले सुना, ज्यादा चिल्ला ना। सजिए के मतलब ऐसा है, अगर कौनो चीज तोड़े जात हा, तो चला आज आवा, चला ई चीज के तोड़े चलत ही, सबके तोड़ लीन जाए। एक आध दू झोला तोड़ ना लीन, दू ठी आमे बिना जाए तो उसी पूछे। अगर ये दू ठी हम तोड़े होई तो तोहरे बूढ़ा बूढ़ा हमरा सबके जौन आटा घरे ता और हम पहुंचा जिए न देते। आ तू जौन आटा जब दू ठी काहे बारे तू तोड़ ले, हम सब ना तोड़े तो तू सब जिन तोड़ा। जब तोहार बेटा उन्हें पठाई देतू गावत पेड़वा पे चढ़ के तोड़ ले, तब तो ना बताऊ तू। हमारा बेटा ना इतना बड़ा है ये बहने। अरे वो इतना बड़ा मेघा ये सो का बे, इतना बड़ा जिन देखा करा, ठीक है कि नहीं? सुना, इनसे ढेर के मुँह जिन लड़ावा। चला इनके बूढ़ा बूढ़ा बता। हाँ, हाँ, तब समझ में आए। हाँ, जा बताए दे, जौन बतावे को। हाँ। हाँ, हाँ, बहुत है। जा बताए दे। वहाँ ढेर ना पेरी है। हम देखे तोर शर्म लिहाज ना देथा कि शरम, खाऊ वाली चीज में शरम, का हुआ चोरी छिनारा करता है, का हुआ शरम देखत है? नहीं, तू लड़किया हू बेटा, हम लवंडा हू, तू अद्धा मार के आम तोड़बू। उ तो हम जात न हो। आ तो तोहार काहे छाती फाटत गया, तू तोड़ ले। हमार छाती ना फाटत गया, तोहरी के ना बेशर्मी ना ने अद्धा मार मार आम तोड़ब। तू तोड़। तोहार ऐसे देख के यहाँ फूटे आँख। हाँ, ऐसे जरा। अब आवत है तोरे बूढ़ा। आओ तो ना, जौन उखाड़ के उखाड़ लू जा। हाँ, बड़ी आया यहाँ चुटुर चुटुर कराए। जौन यहाँ ना, तौन क्यों ना होए। हो काकू? का बा? का बा? ई बतावा, अमवा पेड़वा तोहार अकेला या का? नहीं तो। तो काहे भेज दिया उनका अमवा तोरे बिना? अरे यार, दलकोचवा बने के रहा तो का बा? अरे यार, तो दलकोचवा बनवाए का तो फिर का करबे? तोरे मन के मर्जी। अच्छा, आन के चाहे सब तोड़ ले जाए तो नहीं आया, यहाँ बतावा ता दूधिया में बरे। कहते ना, सरिया खेती से यार खाते हैं। जब दुई आम तोरे रहे, एक आम दे हमका ओमा से, भाई। अरे लड़का लावा ही के लाई नहीं, एक आम दुई आम तो तोरे सबके संतोष नाही ने। हाँ, तो जब सझिया के आटे तो एका तोहका न जाने के चाही कि सझिया खेत आटे, काहे बिना हम जाई लपियाई। अरे तो दुई आमे से का हो तई माई? आ इनके बेटौना जोन लमकड़ुआ बानर, जब देखा तब पेड़वा फाना रहा, तब तो ना कहते। हाँ, तो लड़किया हुआ, तू लड़किया ना वहू। समझू? अरे यार, हम ही कहे जा, जौन तो तोड़ लेवा, दुनिया तोड़ मनई लई जाता है, खाता है, और जौन तो दुई आम तोड़ ले तो काहे, काहे कहे भाई? ये रही यही, हौनक बटोर के ला रहे, एक पलड़ी आम तो कहीं बंटवा ले दुआरे, बतावा। तो आनी बौखा काम बंटवावा जात है। एक दुई आमे भरे नहीं तो ओरहा ले जाओ तो चला आएंगे ओरहा ले। ओरहा ले यार, नहीं, देबे करब। सबसे ज्यादा ये नहीं, ये नहीं, मेहर सबसे ज्यादा उत्पाती ये नहीं, दू जने यहाँ तो सबसे समझदार। तोहरे के ना रोज लग ढाल, ढेला लग ना पहुंची है बगियो में। का बाहर रोज देखे हा तू? तो का जब देखा तब तू हमका पता लागत बहरी बहरी, लेकिन आज मने तो का आँखी देखेन बताए नहीं। हाँ, आँखी देखेन। बतावत यह है। ए, झगड़ा जिन करा। अरे झगड़ा जिन करत जा। अब हाँ। देखत है, आमो, आमो तोड़े, आमो खाए, ओकरे बाद मारा ऊपर उतारू। और चढ़ के आया, ये ऊपर देख लिया, देखा है? अच्छा। जबान संभाल के बोलू। होश में रहू, बता देता है। हम जबान संभाले को, हम तो हाँ, नहीं। क्या तो अबे यहाँ क्या बीत क्या हुआ, बताओ, क्या गया हुआ? आधा मारत यहाँ, लाज शरम सब धो रास्ते में दिए। तोहरे बड़ी शरम यहाँ ना, नहीं, तू ये बीत गया। रास्ते में घरे परत है, कह दे तू चल दही आम तोड़े। के तक कह दी, के है तू? ले, अब देख ले, हाँ। देख ले, सझिए है तो कहीं ना कह देबू। ना कहा भाई। तो अरे ठीक है। पूछे के चाही। अरे यार, हटावा पुजारी, बेच जावा, मोर पेड़वा झंझटे कटावा। पटवा कट जावे। हाँ, ऐसे करबे कट जावे करे। दुनिया के मनई तोड़ के खात हा, और तू बतावत हा। दो ठिनान के जीभ इतना बड़ा बा, का ना देखत गया, बड़ी जीभ बड़ा बड़ा बा, तो हाय आँखी काहे फूटी जाती है? हम कहा कही, इनके सबके इहे दलिद्र पर रहना, कटहर झुराई के दुठिया में पेड़ बेल रहा सा झुराई के, लेकिन बेच गया बड़ा धाधुल। झुराई के। आए, वहाँ इतना बड़ा बड़ा बेल होत रहा। हारत रहो रात दिन, तब झुराई के, तोरे टोना लगाए झुराई के, ऐसे ना झुराई के। हाँ। तू काहे ना झुराई गया? तू तो लखत रही रात दिन के झुराई गया, लेकिन झुराती ना आया। तोरे मनाए कुछ ना होए, हाँ। एक काम करा, कुजड़ा बोलवाए के सब आम तोड़वाए ले। हाँ, तोड़वाए के बड़ा है, तोड़वाए। हाँ, ओकर तोड़वाए के बांट ऐसा है, तोरे आँखी गड़त है, तो तोड़वावा। हमरे सबके आँखी ना गड़त। खटाई बन जाए, अचार बन जाए। हमार का अगर तोड़वा लिया। तो हम एक बात देखा, अगर अपने अपने करे गया तो जितना मन कहे तू तोड़ ले, जितना मन कहे हम तोड़ ले। हाँ। ये पर आबू। काहे रही? सहमत रहबू? हाँ। ना आगे तोरे चार जने, हम दो जने यही अब आगे चला तो बातें काटा, पीछे चला। हाँ, तो खवाइए हमरे जाता, तोरे ना एक रोज रोज पेड़ वक्त तरह पहुँचा। अच्छा। कैसे ना पहुँचा रहते? तोरे घरे के मनई क्यों नहीं जाते? हमरे घरे के जात बता। हाँ, जैसे बताओ ना। वो दिन देखे एक पलरी आम लेके बैठी रही। हाँ, तो बंटवा ली, गुरम्मा बनवाए हुए। बंटवा न लेबे, हमारे हिसाब से बंटवा न लेबे। ऊ आटे, ऊ आ जोन अपे अकेल बा, वो हमा के आ जोन लगाए रहे हम। काहे पेड़ जौन है, अकेल लगाया। हाँ। वो जौन इतना बड़ा लगा लिया, ऊपर आता है वो, बताओ ना। इतना बड़ा ना है, हाँ, हाँ। बड़वा रहा है। बड़वा रहा है कि आपका नहीं हाँ। अरे यार, इनके सब तो जबरदस्ती बा। तू समझबे ना, जब हम तू तोड़ी थे ना, तब लाठी चलता है, आ ये सब तोड़ ले हैं ना, तो ये सब मजाल ना ना। हाँ, कौन मजाल आया है? दुआरे चढ़ के आया, देखत है, पहुँचते धक्का मारत गया और लड़त गया ऊपर से। तो का तसल्ली ले, ले खा, डाल ले। आम पे छिलका हमका देत हैं, हो अरे, तो ले ले। हाँ। तो छाती जुड़ात रहा था। अरे, तो इनका संतोष है ना, अरे, ना पाई तबो ना इनका संतोष बाटे। का दे देत हैं वो छिलकवा? हमका छिलका जरूरत नहीं है। छिलकवा ना आया। एमे आमवा लगा ले। छिलका अपने हियाँ पर है, ले आके सब दे दे इनका। हिस्सा, हिस्सा हो तो मान ला आप खा लिए, छिलकवे ले ले। और का, छिलकवे ले ले। अरे, ससुर बता, बता, और का, तू बता, बता। हम कहा थे, हम कहा थे, पेड़ अगर सजिए तक रह दे, तो रह दे ना, ओका कटवा दे, तो हम एक बात, हम रोज रोज झगड़ा नहीं करते। तू चाहत का हुआ? हम ही चाहते ही। हम ही चाहते चाहत है? हम ही चाहत ही कि एक आम टूटत गया तो हम आधा आधा मिले चाहिए। आधा। आधा एक मिले चाहिए। हम आधा आधा ना बांट पाउब। हम तो कहत ही, सब बात खतम करा। तुहू खरीद के खा, हमहू खरीद के खाई। बस दूसर के खा। खटाई अचार बने, गाँव के मनई खा। हाँ, नहीं, बस, बस। जब खटाई अचार बनवे के होए, इकट्ठा तोरा, अधियावा जाए। काहे खटाई अचार, खटाई अचार खरीद के खा, ओकर गाँव के मनई खइहैं, नात बात खइहैं। हाँ, नात बात किया, यहाँ नहीं घरे ना भेजो। घरे के मनई, परिवार के मनई। नहीं, नहीं, नहीं। तो लेके जा, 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 आवत रहन के भैया लग जात रहे, चला के लगा लिया हो सदरू। एक आम तो खाई ना देता, तो भैया के दे देबे ना, इतना लायक है। तो सब लखा तहाँ के सब तोर लग जाए हम हैं। पहले अब हम जैसे बताओ तो यूज करा। हाँ, बतावा। अब तू जौन अटे, जैसे मनई ओसरी लगाए के आम रखावत है, अब ओसरी लगाए के आम ना रखाई के, सुना। हाँ। अब आम रखावा। हाँ। तोहरो घरे कमोई जा, हमरो घरे कमोई जा। हाँ। दू जने चला, सुबेरे से लेके संझा तक का पूरी रात आम रखावा। एक मनई इनके घरे के रहे, एक मनई हमरे घरे। इस तरह होबे नहीं करे, हम बताओ। काहे ना होए? हमरो से, होए, कैसे ना होए? हाँ, बात के सुन ले, हमरो सुन ले। देखा सझिया आटे, हिमा लगा दे ओसरी। जैसे महुआ बिना जात है एक दिन, वैसे महुआ ना होई। हाँ। महुआ ना होई। कल के लिए हाँ। ओसरी लगा दे आज जितना गिरा है उतना भी आ पहले सुना, इनके ओसरी ढेर गिर जाए, हमरे ओसरी भाई, आंधी आ जाए और कुछ आ जाए। हाँ, नहीं तो तुम रहा तोरबे करत हम तो का बात माला तोहरे दइये मार जाए, नहीं हम तो संतोष कर चला, ठीक है, संतोष जिन करा, मान ला तू हुआँ बाटा, तोरा खा जा, बेमन का है, जितना मन का तू तोरा, फिर जितना हम ये सब नहीं आगे चलिहैं न पाछे चलिहैं। हाँ, अच्छा। दोनों जने रहिए, साथे रहिए, ना क्यों ना। हाँ। कुल मिला के यहाँ से बगिया में जाए के ना, ना, फिर जोन हो चाहे वो हो। हाँ। हाँ, का होए, हमहू बता दे, तनी हमहू जान बताओ, समय आए पा। नहीं, अब भाई, बता दे। हाथे पकड़ी तो बताई। नहीं, अब बता दे। अमवा पेड़वा की चाहिए ना। उ कटे सार अब की। अमवा कौनो तरह झर जाए ना। उ कटे अब की। बेलदार से दे बेच। हाँ, उ कटे, उ पे पक्का है। खेत के बेच। हम जाना ना दे। हाँ। अब की ओकर बेचवा दे। सोची ना लिपाइन तो सोची लिपाइन तो आए यहाँ ये। तो सब पेड़ झुराई गया। तोहरे नहीं की चहनी के मारा। तोहरे की चहनी के मारा तो है इतना बड़ा बड़ा कटहर फरत रहा ढोले से। हाँ। लेकिन ऐसा ढोले से फरत रहा ना, वही यार लइके रोज पहुँची रहा नैहरे। तू ना ले जात रहो। इनके मुँह से क्यों ना जीत पाए, नहीं सबने चढ़ाए बाटे। नहीं, तोरे मुँह से चला जा हमरे दुआरे सब, ज्यादा मूड खराब जिन करे। हाँ, इनका रहा जरूरत ना, ना, तोरा लेके आ रहे, तोरे के ऊपर ठीक है ना। हाँ, का, का, पहुँचत रहा दे जब देखा तब तक। चला खाए दे इनका सबको, जब ये मन आए खाए। अरे इतने संतोष रहा, का करे तू यहाँ तोड़े रही। एक आम पहुँचा दे, एक आम पहुँचा दे, संतोष कैले होते। हाँ, कैसे संतोष कैले? चली जात क्या तो हाँ, तोहरे दलकोचवा बने, हमरे न बने। तो बना ना ले, बना लेता तो को उसका। तो एक आम पहुँचा दे रहा। अरे हम अरे, पहुँचा दे, जा तोड़ ले, तो का एक तोड़ ले, दो तोड़ ले, हाँ, खा ले। हमारे घरे कहती बा, हमारे घरे कहती बा, जे हियाँ से जइहें, तोहार रास्ता में पड़त है। हाँ। तो जइहें तो तोका देखावे करे हमेशा के आवत जात है। और तू सब वहीं दरिये चला जा, तोड़ ले। हाँ, बस फुर्सत गया है। काहे कि मैं रोज ऐसे फुर्सत गया है ना। हाँ, नहीं। दो आम तोड़ा तो एक आम घरे पहुँचा दिया। चला, अब ये हो। हाँ। बेटे, पानी ना पता ये एक आम तोड़ा तो काट के आधा पहुँचाया। हाँ। नहीं, चौमार के से उधर एक रामायण हो, सुनत हो अब बगिया में तो जाए जी, और तो अंदाजा लगाए रहे हमेशा, अगर इनके घरे केहू मनई दिखाई जाए ना, तब जौन हो कोई, हाँ, बिल्कुल, तो समय बताए, देखा जे पकड़ा जाए। चला। चला, कहा तैया, बड़की माई है, माई है बाटी, ये बड़की माई है, ये ना बोले, चल माई है। हाँ। चला, हटा। चार हाथ तू। चला, हाँ, चला, चला। जा तो है, एक केवल आए रहन हमारे बस, भाई, वो एक बार जो ना हो गया। हाँ, चला, जा, जा। दिन देखब ना, उसे सब पिटवा। हाँ, हाँ, हाँ। अरे, जा, तू तो ऐसे ही यहाँ टप लेबू, लहर में देबू, पिटवा देबे का, तू देखा तो है? हाँ। ये पूरा गाँव मारत गया है, इकट्ठा कर दे। अरे, अरे। बेइज्जती। बहुत नाखुश है। एकरे ना संतोष बाटे। बताओ, आरी परोस के मनई देख के हंसत होइहैं कि बताओ, देवरनिया जेठनिया लड़ के मर जाती हैं, एक ही आमे भी जाए। भाई, हमहू ऐसे सुने हैं कि उसने इनके गदेलुए सब जात हैं और खूब तोड़त हैं। तो अंदाजा लगाए रहे। अपने आँखी मगर हम कहीं चला, लड़किया बच्चा है, खाए वाली नहीं, अब, जाता खाए। अब तो अंदाजे रहे ना, तो हमका बताए तो। अरे तो ये सबका अंगूरी, कानी अंगूरी पर नचावत ही ना। जब जाए, जब बगिया में जावा कहे ना, तो मोबाइल लेके जावा करी। वीडियो हाँ, वीडियो बनाओ, तब सब, हाँ, तब विश्वास करिए सब। चला माई, खा तू। चल।